पहचान पाए भैया? सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। पहचान तो गए भैया, लेकिन मुलाकात भई बहुत दिन बाद भई। घर मा अतने कार्य हैं, अतना जंजाल है, आदमी भैया बहुत परेशान है। और ऐसा ही शादी के यार अतना भयंकर सीजन चल रहा है, अतना कोरोनो नहीं चलत है। या के एक दिन मा पाँच पाँच नेवता, चार चार नेवता, जय नेवता आ जाए, दोस्त व्यवहारिन के, रिश्तेदारन के नेवता लागे रहते हैं। अब नेवता आए हैं तो नेवता जावा तो जाबे करी भैया, तो कहूँ कहूँ हमको जाए के भैया पड़ते है। तो इधर अभी काल्हे एक नेवता बड़ा वीआईपी रहा, तो हम सोचा ये वीआईपी वाले नेवता में हम है जाए, तो कौनी तरह तने अपन नंबर लगाएन वीआईपी वाले नेवता में जाए के लिए। तो हुआँ भैया पहुँचेन, तो सब भैया एक तरफ से एक वीआईपी आदमी बैठे सब। अब नाश्ता शुरू हुई हुआ, नाश्ता अतना वीआईपी और अतना ज्यादा, कुछ पूछो ना। आजकल का जमाना ऐसा है कि कार्यक्रम शुरू होते खन नाश्ता शुरू हो जाते हैं और तब तक नाश्ता चलत है जब तक खाना नहीं शुरू हो जाता है। वो आदमी भैया बड़ा चतुर, वह तब तक नाश्ता करत है जब तक नाश्ता खत्म हो जाए तो, या तो खाना शुरू हो जाए। घर वाला आदमी बिल्ला जात, कहत, "अब नाश्ता बंद करो, खाना शुरू करो।" अब आदमी ठाँ से कहीं, "हाँ भैया, नाश्ता कर चुका होत है, तो खाना कितना करे वो?" लेकिन सबर नहीं रहत, प्लेट उठावत हैं और सारे आइटम जतने बने हैं सब परसत हैं, पूरी प्लेट एकदम पहाड़ कस बना लेत हैं। अब सोचत हैं कहूँ बैठी खावा जाए। सब आदमी यह मनसा रखत हैं कि खाना तो स्टैंडिंग होए, लेकिन खाए के मिले तो बैठ के मिले। परसें भी अपने हाथ, लेकिन कहूँ पर बैठ के खाएं, क्योंकि अत्ता ज्यादा परस ले जाए खाते बनते नहीं। लेकिन स्टैंडिंग में भैया ज्यादा से ज्यादा दुई गोल कुर्सी लगी होती हैं, कुर्सी और मेज दुई बस, या गोल मेज, उसके अंदर चार पांच कुर्सी परी हैं किनारे किनारे, वही पर सब जड़े हैं। और सब आदमी वह पर टकटकी लगाए नजर देखा करते हैं कि कब ई पर से सब हटे तो हम बैठी जाए और धर के खाए। और उसके बाद खा रहे हैं अपनी प्लेट हम और देख रहे हैं कि कौन आइटम बच गवा। जल्दी जल्दी खाओ, नहीं आइसक्रीम खत्म हो जाई, मिठाई खत्म हो जाई। आइसक्रीम खाते भैया अतना ज्यादा दांत बचत है, कुछ पूछो। अतना तो बचपनों में यहाँ आदमी आइसक्रीम अतके नहीं लूटी डालत रहे, जतना स्टैंडिंग में यहाँ अब लूट परत है। हर आदमी कॉफ़ी पी रहा, कॉफ़ी पी के बाद आइसक्रीम खा रहा, और फिर दूध आइसक्रीम, फिर जा कॉफ़ी। पेट चाहे जौन हो जाए, खाए खूब कस के लेते हैं। तो हम बताई तो रहा है कि ऐसे ही शादी में भैया हम फंसे, तिलक रहा है, वीआईपी रास्ता। अब आजकल का कहना, सारी व्यवस्थाएं होती हैं, ऊपर ते लेडीज वेटर, वीआईपी व्यवस्था। और जब लेडीज वेटर सारा सामान ले ले आ रही सामने, बढ़िया, "सर लीजिए प्लीज", तो उनका मना नहीं कइ मिलते भैया। पेट में जगह हो चाहे न होए, उठा जरूर लें आइटम, खा लेंगे। और इतने ज्यादा आइटम हो जाते हैं कि पेट खराब हो जाते हैं। तो वही मा भैया इतनी व्यवस्था रहा कि थोड़ा थोड़ा आइटम खावा खावा तो सारा पेट एकदम फुल, अब आइटम समाप्त नहीं हो रहे, और तुरंत खाना चालू हो गया। अब नाश्ता के खाना और भागा जाए, का कीन जाए भी, थोड़ा बहुत टहला वहला गवा, और फिर हुआँ जाके खाना पर देखा दांत बची। अब ही जितना नाश्ता पर दांत बची रहा है, वही ते ज्यादा खाना पर दांत बची। लेटे लो, जल्दी जल्दी परसे लाग, खाए लाग सब। कोई ऐसा आइटम नहीं रहा जिसका कोई परेशान ना हो। और पैसा उनके तरफ खूब रहा भैया, तो कोई ऐसी चीजो नहीं बची जो उन्हें लगवाई न हो। लावा तक भूजे जात रहे, बहारदार गोले बनाए जात रहे। बस यूँ है कि 2 रुपया वाली आइसक्रीम जो बिकत रहे, वह नहीं रहा। कुछ लोग ते राय हमारे है कि वह लगवाए दो, बच्चे भी 2-2 रुपया वाली आइसक्रीम और चूसें। और तो यह सब यह बचेगा रहा है, बाकी गन्ना के जूस, बहारदार गोले, लावा, लैया दाना, हर चीज तो लागे है लागे, पूरी बाजार लगा देते, खाए चाहे कोई न पावे, आइटम अतने लाग जाते। और ये खास आइटम भैया, हुक्का बार लाग है। तो पहले पूरे पुराने जमाने में यहाँ बूढ़ मनई हुक्का पियत रहे। अब आजकल नवा हुक्का बार पियैया भैया नए लौटे, सब ओका तुड़तुड़ा रहे हैं, धुआं निकाल रहे हैं, छल्ला बना रहे हैं। वही खाना वाना नहीं दौड़त, खाना वाना नहीं दौड़त, हुक्का बार मिल जाए, डांस होत होए, वही मा बड़ा मजा आ रहा। और बाकी जिनका इतने मतलब ना, वो सब खाना पर जुटे हैं, खा रहे हैं परस परस। और पूरा पार्टी का मजा ले रहे हैं। अब आजकल दो तीन पार्टी ऐसी हुई हैं, तो ऐसी पार्टी और सुबह डॉक्टर के साथ अपॉइंटमेंट। या एक दिन पेट का इलाज करो, फिर अगली पार्टी करो, फिर एक दिन पेट का इलाज करो, फिर अगली पार्टी करो भैया। तो ये तो बता देते हैं, पहचान तो गए हुई हो।